दुनिया के मर्दन से एक मेहरारू ना संभरते। बताओ, सिंगल चेचिस बॉडी पे, बताओ, दुई दू मेहरारू राखे हन हम। तुहार नाव चुलबुली और तुहार नाव हुलबुली। भगवान करे तोरे दुइ जनी के ऊपर केहू के नजर नजर लाग गया। कतना बढ़िया जिंदगी कटती है हमार। अरे दलिया उलिया खाई तो धियाना नाहीं पड़ा रहा, लेकिन दोनों मिला के एक घूंट अगर खवाई दिए थी ना, पूरा भूखिए मरिया लागे जैसे तुलसी दल खाए नहीं। हे दीदी, कहाँ जाती हो? अरे बहिनी, जौन कपड़वा धोए ने, हाँ। वैसे टांग देन, अबे फैलाए ना है। चलो, हमहू चली थी। अरे हम तो तुहें खाली सथवा रहा एक बोला ही, बाकी तुहें फैलावे ना, हम फैलाए दिए, परेशान अरे ना हो। कौनो बात ना, ना फैलवा लेबे, थोड़ बहुत तो काम हमहू करे के चाहिए ना। आजकल गर्मी बहुत ज्यादा पड़ती है ना दी। अरे बहिनी, इतना तेज गर्मी होती है कि हमार तो सड़िया पहिनइन के ना मन कहत। सड़िया पहिने तो हमरो मन नहीं कहत है। हे जानती हो, आज हम तो भाई कह देबे कि हमरे ता मैक्सी लेके आवा। अगर आप मैक्सी तक आबू तो हमहू कहबे कि हमरे ता प्लाजो ले आओ। हमार प्लाजो पहिने के मन कहता और T shirt. Palazzo T shirt? हाँ। अरे जब तू प्लाजो टी शर्ट पहिनबू ना तो हम धीरे धीरे जींस के डिमांड करे लागब। सही में? हाँ। ठीक है। हम तो जानबूझ के नाय पहिनत रहेन हैं, बाकी इतना मानत जानत है, ओकर ना नाही करबे न करिए, परेशान न हुआ। कही के तो देखा जाए। चलो दोनों जनी साथे चला जाए। साथे तो चला ही जाए, और साथे तुहूँ आपन डिमांड कियो, साथे हमहूँ आपन डिमांड करबे। ठीक है। अरे वो लइहैं ना, मोहात है कि नाही? चलो चला जाए फिर। अहे बहिनी जानियो, जैसे हमहू तुहू प्यार से रहवा जाता है ना, हाँ। वैसे प्यार से हमेशा रहवा जाए। हाँ। और भेदभाव ना कीन जाए। कबो लड़ाई झगड़ा ना कियो। अरे एक मनसेधू है तो का करे? बांट के काम चला लेंगे। हाँ, वही तो। हाँ। कौनो खान। चलो। अरे वाह, कतना दुइनो जनी बैठक बाटे। अरे जब से दुई मेहरारू लायन तब से तो हमार जिंदगी धन्य होई गए। बताओ, दुनिया के मर्दन से एक मेहरारू ना संभरते। बताओ, सिंगल चेचिस बॉडी पे, बताओ, दुई दू मेहरारू राखे हन हम। अब पता नहीं है कौन मर्द है, कौन से एक मेहरारू ना संभरते। और कतना दुनो जनी देखो, हंसी हंस बोलत बतलाती हैं। भगवान करें इनके दुइ जनी के ऊपर केहू के नजर न लाग जाए। हर पाँचों अंगुरिया घिउ मा बा, हर पाँचों अंगुरिया घिउ मा बा। अरे जब से लायन दुगो मेहरिया, पाँचों अंगुरिया घिउ मा बा। बहुत जोर पियासी लाग गए हमरे, गर्मिया ई कलिहा से ज्यादा बढ़ गए है। अगली सलिया तनी गर्मी ना रही, हमें लागत है कि केहू बुढ़ऊ दादा ठंडी में तपता बारे रहे, और वही गए भुलाए, और उनके तपता बरते हैं, और वही से हमें लागत है गर्मिया ज्यादा बढ़त चली जाती है। और तपता अगर बुताए देहे होते तो गर्मिया तनी ना बढ़ते। वही चक्कर है, और बाकी इतना तेज गर्मी कब्बो होत ना रही। लो बलाई ली, पनिया पी ली, बहुत जोर पियसियो लागी है। अरे हुलबुली, चुलबुली, अरे एक गिलास पानी ले आवा हो। आनंद आओ हो या बहिनी? हाँ, बहुत मजा आवत बा। अरे तो जूड़ जूड़ पनिया निकरत बा। हाँ, गर्मी में तो दिना भर मन का हाथ पैर धोवा करे। अरे एक गिलास पानी ले आवा हो। लावत ही। लागत है पानी ता घोरावत है। पानी मांगत है बहिनी। चलो चली। अरे बहिनी, चलो, चलो, चलो जल्दी। का जाने कब का पियासा हुआ। हाँ। कई बाल्टी पानी पिए, कौन पता। पहले चले चलो, गिलास में दी, ना गई है तो देखा जाए। जल्दी जल्दी चलो, पता नहीं कितनी प्यास लाग हुए उनके। चलो बहिनी, चलो फट से। अरे हमार हुलबुली चुलबुली आ गई हो। हाँ जी, पानी पी ले, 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 जल्दी से पानी पियो, जल्दी। अरे हम जाने थे तू दुइ जनी बहुत मोहात हो अपने जीव से ज्यादा। बैठो, काहे खड़ी आओ, बैठो हुलबुली। लियो पनिया पियो तू। पनिया पियो, ओकरे बाद हम बैठ जावा। अरे पनिया अब पी लियो, तुहां दुइ जनी देख ली तो वैसन जवन है हमार पियास भूख सब मर जात है। तोहार दुइ जनी प्यार देख के ना हम तो धन्य होइन गन। हमार सात पूर्वज जौन है हुआँ से वाह वाह करत हुइहैं, वाह रे नाती, कतना बढ़िया दिन ले आयो, वनहू का आत्मा के संतुष्टि मिल गई। जानत हा? हाँ? हमरे ताईं मैक्सी ले आवा, इतना तेज गर्मी हो हम प्लाजो टी शर्ट पहनबे। अच्छा, प्लाजो टी शर्ट? और तू मैक्सी पहनबू? मैक्सी पहनबे तो का कहत ही, ओकरे बाद फिर वो जौन आज हम लेबे उ जींस और टॉप। Jeans top? अच्छा, लाई देबे चल के। ओकरे बाद हम वन पीस पहनबे। अरे वन पीस तो पहनबे, तो टेंशन काहे ले हो? अरे हमहू का भुलाओ ना, हमहू टू पीस पहिनबे। अच्छा, अच्छा, पहिनबे, पहिनबे। और ठीक रही बिजली? बढ़िया है। अच्छा। लेकिन जानता हा? हाँ। हमार दुइ जनी नौना बड़ा सुंदर रखाए हा। अरे, तो हम का बताई? हमार चुलबुली, हमार हुलबुली। भगवान करे तोरे दुइ जनी के ऊपर केहू के नजर अजर लाग जा। नजर लागे तो का हुआ फिर? हम दिन नजर लगाइ देबे बस। हाँ। कट जाए। नहीं, नहीं, नजर तोहे सबका नहीं लगावे का। अरे, उन्हें टका टक के कहूँ मारे लागो। ए, ई वाली? अरे, ई वाली नहीं। तो? ई वाली नहीं, वो दूसर नजर हुवत है। वही तो कहत ही कि जे केहू मेर का नजरिया मारे, ओका नजरिया हमहू ऐसे, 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 ऐसे मार देबे। अरे, वो दूसर नजरिया। हमरे सबसे केहू जाए पाए, आए हो? हाँ, हमहू ऐसे, ऐसे मार देबे। सही कहती हैं, तू परेशान हुआ ना, जाने। अरे, हमें सबसे केहू जाए ना पाए। अरे, तोहरे सबके यही चक्कर में ना, जौन दू लोग संभारे हन, अब निर्बसिया होइ जाबे हम। ऐसे कुछ ना हुए, फालतू ज्यादा सोचत हो। सही है बहिनी। अच्छा, चुलबुली? हाँ? चुलबुली। हाँ। तो दू जनी चलो, हुआँ गेट के लगे बैठो। हुआँ बढ़िया ठंडी ठंडी हवा चलती है। हे, हुआँ बैठा जाए तो ठंडा लइहैं अब्बे। अरे लाई दिया, हाँ, लाई और दिया। कपड़वा हमारो। अरे अब्बे सजवा के चलबे तो कपड़वा खरीदवा देबे बने। हे, दू जनी के ले सुना, चलबे। हमहू चलब। अरे, हमहू चलबे। अरे दुनो जनी के ले चला, काहे टेंशन ले हो? आपन आपन पसंद के ले लेबे। हाँ, तू रसगुल्ला खाबू? नहीं, हम छेना खाबे। अच्छा, तू छेना खाबू, तू का खाबू? हम गोल गोल। अरे, वो गोल गोल नाय। हाँ। रुअल आय, रुअल। रुअल? हाँ। हाँ, तो वही खाब हम। अच्छा, चलो दू जनी। अब हम आई तहन और संदेश सबका बाजार ले चलो, कपड़ा देवावा। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। कतना बढ़िया जिंदगी कटती है हमार। अरे दलिया उलिया खाई तो घियाना नाहीं पड़ला, लेकिन दोनों मिला के एक घूंट अगर खवाई दिए थी ना, पूरा भूखिए मरिया लागत जैसे तुलसी दल खाए ले। कतनी बढ़िया बात जिंदगी आए रे प्रभु, बहुत बढ़िया किस्मत लिखे रहे हो। चली भाई बैठी गोड़ सोड़ में जाई चल के। अरे यस जिंदगी के कहीं हुई। चलो दीदी बैठा जाए, तनी हवा खावा जाए। हाँ, कहते हैं अब आई थे, चलो बैठो। इहे तो हमहू सोचत ही। अरे बहिनी, हाँ? आइ जाते और चलो खाना दे दीन जाए। हाँ। खाइ लिए फट से। फिर बजरियो तो चलक बा। हाँ, बजरिया तो चलक है। आखिर अब कहिहैं बजरिया अपन सबका चले का, तो बजरिया चले के परबे करे। हाँ। जानती नहीं हो। हे बहिनी, ये देख तो हमारे हथवा में का जनी का होइ गवा। हाँ, तो निशान पड़ गवा का? ऊपर से निशान। कुछ कलिया पहने रही हो एक तरह का। अरे, हमार लागत कलिया चुरिया पहने रही हो ना, वही हथवा में टोनाई गवा। हाँ, तो अच्छा लागत रहा हो, तू नजर लगा। हाँ। अरे, हम जाने ना कि हमारे नजर लगा दी, नहीं तो ओकरे हमहू नजर लगाए दे होई। पता नहीं के रहा। नजर लगा, कम नजरिया गड़ाए दे होई। 50 सेट साड़ी लावत है, 20 सेट जींस लावत है। मैडम जी, एक ठो मैक्सी दे दी तू, लल्लन टाप एकदम। देखाई था। ले देखें। मैडम जी, ई तो मैक्सिया हमें पुरान लागती है। नहीं भैया, कहाँ के तैन 10-15 दिन पहनी बा, बस नई तो है। हाँ, मैक्सिया लेकिन हमें बढ़िया लागती है। देख ली कहूँ कटा पिटा तो ना है ना, बहुत कपड़ो कटा पिटा निकल जात है ना। नहीं, देख। ये तो फाटी है मैडम जी। भैया, ये आजकल का फैशन आटे, फैशन है ये। ये कैसे फैशन आई? गर्मी बहुत होती है ना। अच्छा। अब पता नहीं, इस मैक्सी तो हम लाइन में अगर हम हो सकत हो कोनो नवा फैशन आया नवा फैशन आवा बाटे। 75 रुपया का। 75, हाँ, ये हमारे बजट में है। मैडम जी, चल जाए 10-15 साल? हाँ, चल दी। अरे मैडम जी, एक चीज भूल गए रहे हैं। का? मैडम जी, कुर्ती प्लाजो लाई? ना आयो तो भैया, ना, काल आए। अरे मैडम जी, तब तो बहुत दिक्कत खड़ी हुई है। दुई जनी यहाँ हमरे, दुई मेहरारू। अरे, अभी एक जनी मैक्सी मंगाए हैं, एक जनी कुर्ती प्लाजो मंगाए हैं। अब यह का एक जनी ले जाके दे दे तो फिर हमार बड़ी गत हुई जाए मैडम जी। काल सवेरे आ जाए, ले लेंगे काल सवेरे। पक्का काल सुबह मिले? पैसा काल इकट्ठे देबे, जो कुर्ती प्लाजो ले जाबे। ठीक है, ठीक। तो इकट्ठे पैसा दे देबे। ठीक। कुर्ती प्लाजो मंगा दी मैडम, लेकिन। ठीक, ठीक, मंगा दे। इतना देर होइगा भाई, ना आए, लागत है बाजारी चला गए का? हमहू कुछ ऐसे लागत है, काहे से कि कब ना कहिन कि हाँ आवत ही, चलो तू। अब आए ना तो बाजार गवे होबे करिहे। और गड़िया शायद बिगड़ी रही है, तो यही ताना लेके गा हुई है। हाँ बहिनी, तो सही कही हो, गड़िया तो अपन कल्हिये बिगड़ गए। ऐसे दूसरे के बाटे रहे, बिगड़बे करे। अरे समझदारी एको पैसा खाइए ना ना। होशियार है ये ना, ना तनी हुए। हमारी तू ही होशियार है घर भरे मा। और वो हुलबुली चुलबुली। अगर हमसे वही ना होतन तो पता नहीं का होतन। वही चीज, वही चीज बहिनी, वही। अच्छा दीदी, एक बात बताओ, जब तोहार बियाह हो रहा तो कितना बड़ा घूंघट काढ़े रहे हुए? अरे बहिनी, तब तो हम इतना बड़ा काढ़े रहन हैं। इतना बड़ा के? तो कुछ दिखाते ना रहा हुए अगवा। अरे दिखात रहा हा। हम तो आए रहे तो हम बस इतने काढ़े रहन बस। अरे तो गर्मी में रहा तो शादी, हमार शादी ठंडी में रहेगी। हाँ, यहू बात हो सकत है। अहे बहिनी जानियो, देखात रहा, देखात रहा, जैसे अंदरवा हलन चौखटिया के, तैसे बाज के गिरन बूढ़ा गिनी गम से। हाँ। अरे का बा, मार दुनू जनी एकदम मस्ती हो। कुछ नहीं, वो जौन तोरे अम्मा खोपड़िया फूट रही और कहे तनी। अरे गुस्सा कई लीटर खून गिरा रहा ऐसे। अच्छा सुनो। कपड़ा लावा रहा का? अरे देखो, नंबर एक के मैक्सी लेके आए हैं। और हमार प्लाजो टी शर्ट? कितनी सुंदर ये है। अच्छी है ना? बताओ, हमार कहाँ गवा? तुहार असल में सब बिक गए रही दुकनिया पे। बस ये एक पीस बचा रहा ना का? हाँ, यही एक बचा रहा है। दुकानदारिन कहिन काल हिलाए दे, तो है काल हिलाए दे भाई। और चलियो अपने आप से पसंद कैली हो। काल ना, अब चाहिए। अरे बहिनी, तू किंचा सबर ना कर सकती हो? हाँ, तू तो पाए बाटू, अब सबर के तार लेक्चर देबे करबू। तोहे तो ज्यादा मोहाती, नवे नाई मोहाती। देख लियन वो आज। अरे तू तो सबही लड़ाई पुतारू होइ गई हो। अरे बहिनी, इतना तुहे हम मोहाइत है, अब तू काव कहत या हमें? दुकानिया अब नहीं रहा, काल हम सुबेरे तुहे ले चलबे, अपने मनपसंद के खरीद लिहू। आज वो रात वो का पहिने, हम पहिनबे साड़ी। हाँ, त का भा बहिनी, साड़ी पहिन लेबू तो? लाओ हो तो दोनों जने के लाओ हो तो, नहीं केहू के ना लाओ हो तो। अरे बहिनी, काहे तो जरा ही लागी किंचा भर। गर्मी लागत है। अरे आज कमवा चलाए लियो, चिंता ना करो, गर्मी लागे तो हम अंगौछा ला हौंक देबे, तो गरम ना लागे देबे। अतना मोहाइत है हम तुहें। कब्बो हम ओक मुहाने हा, बस खाली वनही के मुहाने हा। अरे तोहरे हौंक दीत हम, काहे तू, काहे लड़ाई पर हमरी ता कूलर लेके आवा। हाँ, लाई देबे, लाई देब, परेशान ना हो। तो हमरे ता एसी लेके आओ। हाँ, लाई देबे, काहे हिरासी है? एसी लायक तोहार मुँह देखात है, जौन एसी लेबू तू। हाँ, तो तोहार कूलर लायक मुँह नहीं ना। अरे तोहरे दुई जनिन तो एतना बैठक रहा, ई कैसे आए शुरू होइ गया? तुमसे नीकी नहीं। हम तुमसे ज्यादा नीकी हन। ये कहा था तू बहुत विश्व सुंदरी हो? पूछ लियो, तबे तो दूसरे बियाह के लेके आए। अरे एकरी ताई नाहीं करेन भाई, अब इनका अकेले, अब बर्तन मांजे लागे तो हमें धोवे के पड़त रहा, कपड़ा ये धोवे लागे तो हमें पानी भरे के पड़त रहा, हम कहन अकेले परेशान होत। सही है। तो दुइ बियाह कइ लेबे तो एक जनी कम से कम बर्तन मांजिहैं, एक जनी धोइ लीहैं। तो बर्तन मांजे के लावे रहे हैं। एसे अच्छा तो एक नौकरानी कइले होतो। अरे खाली कहत हन ना। ये जानिन कि हमें राजगद्दी पे बैठावे लावा है, उहे तुम्हें बर्तनवा धोवे के लावा रहे हैं। अरे शांत रहती, तू तो बड़ी चढ़ी हो, तू तो समझदारी हो। का शांत रही? शांत लायक कुछ बचा हुआ है? इतना लेके आए बर्तन धोते? रात हम चली जाई थी अपने घरे। राव। अरे। जाती हो नाही, जाओ, कोनो जरूरत ना है तोहार। हम काहे जाई, तू जाओ। हम काहे जाई? कौन हमें बर्तन धोते लावा रे? मेरे साथे सब काम करावत रहे हैं। अरे दादा रे दादा, तुहार नाव चुलबुली और तुहार नाव हुलबुली। कतनी बढ़िया दुइ जनी हो, तब तू दुइ जनी लड़ाई ठाड़ होइ गए हो। अरे जानिन कि हमें रानी बनावता लावता, तो हुलबुल हुलबुल सब कमावा जल्दी जल्दी कई डारत रहे हो, वही का लेके आए हैं कि जल्दी जल्दी सब कमावा कई डारे। इनके बात पे ना जाओ, ये खाली ऐसे बोलबे करत ही, बाकी इनके बोलिया में ना मिठाई है, जैसे रसगुल्ला में से रसा टपा टपा चुअत है, मीठ रहत है, वैसे ही बोलत ही, बाकी एकदम इनके बोलिया में एकदम पूरा मिठाई है। उनके बोलिया में तो ज्वालामुखी फूटत बा। पता नहीं कहाँ से रसगुल्ला टपकता तो है। अरे तू तो समझदारी हो, इनके मुँहे ना लागो। काहे? केकरा मुँहे ना लागे? हम खराब है का? झूठ बोलता है। जो बर्तन मांजे के लावा है इनका तो मजाओ बर्तन, का करे के बा? और हम बर्तन तो ना मांजब, ठीक है? ओहो, अरे चिंता ना करो, चलो आज से बर्तनवा हम ही मांज दिया करबे। तू काहे मंजबो, ये का करे के बाटी? तू काहे मंजबा? ये मांजे। अरे हम ही मांज दिया तो का होइ जाए? नाही, ये मंजिहैं। या हुई? देख, लेकिन चपटी टोटी है, मेरे साइज का है, कतनी सुंदर लावा है तू। ये इतनी सुंदर मैक्सी कि हम का बताई, इतना नीक तो हम पहिने ना रहेन अपने जीवन में कबो। आ का हो, ई तो कहा मैक्सा नई लइके आई, केहू के उतारन ले आवा का? उतारन? अरे जैसे लागत है कहूँ बहाई रही हुए कूड़ा कबाड़ में, वहाँ से लियो, लेके चला आए। धोबी घाट से उठा लाए, लियो, पहिन लियो। ले तू पहिले, तोरे गर्मी हमें नहीं चाहिए, तू पहिनो, तोहे ज्यादा मैक्सी चाहत रहा। नहीं, तोरे गर्मियाँ ज्यादा नहीं, तो हमें मैक्सी ई नहीं चाहिए, तू पहिन लियो। अरे शोरूम से लइके आई तान भाई, काहे तू भड़कत ही मैक्सिया के ताई? यका हम ना पहिरब, चाहे जौन होइ जा, ले जा पहिना तू। अरे यतनी बढ़िया मैक्सी लावा हन दुकान से, दुकानदार हमसे कहिस कि यही कहीं हवा बयार पास हुए, गर्मी इतनी तेज होती है, वैसे तू संवराई जाती हो। हम कहा हवा बयार लागे ना, संवराबू ना गोराबू। अरे कोनो दुकानदार है कि नहीं? चूतिया बनाए दी। सही बात है। चूतिया बनाई दी। और का? बंदर का जाने अदरक का स्वाद, नया फैशन आयो। अरे तो तुहिन पहिर लियो। लेकिन हमें नहीं चाहिए, तुम रखो। यका लेके जा फेर के, हमरी ताई जींस टॉप लेके आवा। लियो, तू ही पहिन लियो। नहीं, हम ना पहनब, हमें टी शर्ट और प्लाजो चाहिए। का बताई, तोरे सबके झगड़न तो हम पगलाइ गएन। आज सुबेरे तारी पहली बार तोहार दुइ जनी किहन, ई दिन देख लिहन हम। अरे तो तू ना जान्या कि दुइ मेहरारू राखे के फायदा का हुआ था? जे रखे हो तो झेले के। देखो, अब ऐसे बात ना बने, अब तुम्हें हमरे तरफ रहे के पड़े। काहे रे तू उनका ज्यादा मोहात हो, हमें नहीं मोहात हो। अरे तुम्हें बहुत मोहाई थे, कैसे तू कहती हो? हाँ, ई तब उनके ताई लेके आओ खरीद के। अरे नाही कुर्ती पलजवा मिला तो नाही लायन तोहरे ताई। यहू ना लेके आओ होते हो। और ई बतावा, तू तो कहा कि तुहा हम बहुत मोहाई थी, उनका तो खाली बर्तन धोवे ताई ले आवत ही, और तोके कब तोहार प्यार मोहब्बत होइगा? अरे दुइनू जनी के मोहाई थे, हमरे कहे के मतलब। नाही तो यस काम ना बने। उनके ताई चांदी के गढ़ा गया, हमरे गतई में कुछ नहीं ना। वो तो हमरे घर वाले दे हैं, जलन हुए लाग देखो भाई ऐसे इनके। चुप्पे से दीन एक रोज। पता नहीं। झुमका तना बड़ा बड़ा गढ़ाए दीन कि जौन हम जीवन में ना देखे होई। तोरे घर वाले कुछ देबे ना भए तो का करो? जलन के मारा बड़ी बर्तन धोवे वाली के लाए है तो तहार गुजर बसर होई गवा ना, नहीं तो कहूँ ना पूछी जाती तू। अच्छा चलो, तोहरन तरफिया रहबै बस। अरे हम रहब भाई तोहरे तरफिया, कही तोहन। तो कैसे तो दोनों तरफिया रहबो? अरे जैसे रहत रहे ना पहिले। नाही तो उस काम ना चले। तब कैसे काम चले? रहे परे एक्के तरफ, चाहे जौन होई जाए। सोच लियो। ई तो ध्यान दे लिया कि दुई मेहरारू तो ना रख्या। हाँ, दिमाग में बैठा लियो।